लागत है रे दादा। अरे ललका जिज्जी, हटउतिउ गोड़वा। हैं, एक तो गर्मी एतना कुल है, जरी जाए, बरी जाए, सुलुग जाए, और ऊपर से तू और लागे रहत हू गोड़। बड़ी गर्मी लागत है रे दादा ये। अरे देखी नाही, बड़ी गर्मी लागत है। मारे ही कछुआए ढारे ही। खटिया नाही हम साँपे बिच्छी डेराई त नाही तो हम अलगे सोई भुईं बिछाई कहिया। ललका जिज्जी, ए ललका जिज्जी, और ओत्ते चलो तो। ओ हो, मन हमार कहत कि जाई दूसरे खटिया सोई, हाँ। भड्ड भड्ड मारत ही, कहूँ लाते से मारत ही, कहूँ हाथे से मारत ही। अरे भोसरा काटउ लोग, तोहरे सब सोवे न देबो कि हाँ सोई जाई भर नींद। कहूँ वहाँ काँव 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 बोलबो, कहूँ वहाँ काँव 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 बोलबो। हाय रे दादा, हाय रे बपई, अरे हो ले दादा, ये घरे दिन चढ़ गए भगवान, और वही भतार काटक बिटिया लोग का नींद नहीं पूरा भय। दखिनहिया, ए दखिनहिया, ललकी रे, ए जुल्फहिया, घुघटारी, ए मोटकी, अरे नन भैंसिया हटिया ना, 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 उसके ना जल्दी, ए जुल्फहिया। इन्हें बुढ़ंचौ का खाली हमरे नाव याद रहत है। ठीक है, पहिले इन्हें, ए दखिनहिया, यहाँ तो हमरे सोत में बेधा डारत ही ना चुरैलियो, कहिया तुम्हें फूंकी दिया वही लागे, हाँ। दखिनहा पहिले उठबो तो तू ही उठबो, नहीं ललका उठे नाहीं जइहें, एक बात जान लियो, हाँ। बताओ ले हाल, दोनों जनी छोट ही तो दोनों जनी नाहीं उठती, चली पहिले हम ही उठी। हम वैसे इतना दिन बनायन खवायन सबका, अब ये दू जनी आई हैं, ये दू जनी करें। देखो तो भैया लोग, देखो तो बहिनी लोग, अरे तीनों जनी परी हैं सूं, वहाँ कुंभकर्ण के खानदान का हुआ है, कौनो होश प्यास नाहीं है। अरे सब माधव माधव काम करत है, तो बिया उखाड़त है, तो बिया में पानी चलावत है, तो कुछ करत है, और हमरे घरे फिर ही अइबे नाहीं करा है। अब खाए का चाही सबका थरिया थरिया खाना। कहूँ ना चाही भैया, यही सब तीनों जनी पतोह नाहीं हुआ। वो चौधरी साहब का पतोह आही 4 बजे उठी जाती, 8 बजे दाल भात सब्जी रोटी बारह व्यंजन दे देती बनाई कहिया। जाने उतना काम करत ही। अरे भतार काटक बिटिया लोग आई हैं, एक तुरी नाहीं तोड़त हैं। तो जहिया चौधरी साहब यहाँ दूसर की पतोहिया आई ना, तहिया हुई पटीदारी। अब भैया अकेला ही तो का करे, कूद कूद करत ही, केहू सहारे नाहीं है। अरे भौजी लोग उठबो कि नाहीं उठबो? जा देखो सब अपन अपन काम करत है, गुन्नुआ उठ गए, सब रहा के उठ गए, क्रांति रनिया सब उठ गए। अब तोहरा सब कै बजे उठबो? बताओ, गाँव में उठो, पतोह सोई है इतनी जून तक। गाँव का है भैया, ई बूढ़ी ना, नंबरिस नंबर एक साथे गए। चैन से सोवे नाहीं देत कि सोवे देत, तो रात भर मच्छर काटी डारत है। और मारे गर्मी के ही भूज उठो, नींद नाहीं आवत, तनी भिनौखा में बयार वयार चलत है, तब वहाँ ही लागत है। अब तैसे ही बुढ़िया एक पहुँचा थी, लेह कड़बड़ कड़बड़, लेह कड़बड़ कड़बड़। अरे बपई रे ददइयो, टूट गए करिया, अरे मैया कहाँ ढकेली सब मरे दादा। भतरा काटी देखी नहीं, ललकी तो नहीं ढकेल दी। अरे मैया हो। अरे जीजी, कैसे गिर परिउ? कैसे गिर गई जीजी? अरे भतरा काटो, इनाई के उठाई पूछती कैसे गिर परिउ रे दादा। अरे मैया। अरे जीजी, अरे बाप, अरे दादा, कैसे गिरिउ? अरे राम हो, अरे भतरा काटो नहीं के, फिर से गिर के बताई कि कैसे गिरे रे दादा। अब लागत हमार करिया नाई बचा है। अरे मैया। देखे दखिनहिया, ये नखड़े किए हुई है कि काम न करे पड़े। तो सोचे हमरे सब उठत नहीं रहन, सोचे मिला कुछ लम्बे बवाल करी। ललका जिज्जी, हमहू कोहे लागत है, हमहू कोहे लागत है। काहे से हाथ धान के बैठा हुई, रोज घूर भार दिए जाए के रही। अब ये गजब का नखड़ा की है, लेकिन इनसे खाना भी बनवावा जाए घर का। अरे जिज्जी, ज्यादा तो नहीं चटाई गयो? अरे दादा, लागत है हम उठ के बैठ ना पाई यार। दादा भी रही रहा, सोचा ना कुल काम करबे, लेकिन कौनो कामवा नाई कर पाइब रे बपई। अरे दादा, करिया अब नाई है। नहीं, नहीं जीजी, ऊ तो हम जानी, अब तू काम नहीं कर पैबो जीजी। तार करिया अब नहीं बचा है जीजी, काम तू बिल्कुल नहीं कर पैबो अब। अरे तो झूठ लागत है, झूठ लागत है तू है। नहीं, नहीं जीजी, ऊ है हम कही थे कि जब तक भी रही है तब तक तू काम नहीं कर पैबो जीजी, कुछ नहीं कर पैबो। अरे भतरा काटल लोग नहीं कहे, पता नहीं कान कहे तोरे बतिया में हमें व्यंग नजर आवत है। अब जीजी, बैग हुआ चाहे झोरा हुआ, हम का कह सकी थे जीजी, जवन हमका बोले के रहा तवन हम बोलेन। लो, हाथ ऊपर टूट के बैठे हो ना, बैठो आराम से ते, अब बैठो आराम से ते, चले ना महू। उठो जीजी, उठो, उठो जीजी। अरे बहिनी, अब हम उठी नाई पाइब, गोड़वा हमार तनिको नाई काम करत है। उठो जीजी, उठो, पकड़े है हथवा, उठ परो। ललका जीजी, हमरे पाँव नाई उठाए पावा जाई, बड़े जने क बोलाओ, नहीं उठाई हैं। कहाँ गए कलुआ? ए कलुआ, कलुआ रे, ए कलुआ। का हुआ मम्मी? कहाँ गए रे कलुआ, कहाँ गए रे? ललका काकी गई रहन लाला के पेड़वा मा आम बीने। अरे बाप रे, ई बड़की अम्मा काहे भुइयां सोत ही आज? सोवत ही नाई है, गिर परी है रे खटियावा पर से, उठी नाई पावत ही, लागत है करिहइयां इनके मचुक गए। अरे बाप रे, तब्बे तो हम टीवी में देखेन कि भुइँ डोला है। लागत है कि इनके गिरे के बदियन धरतिया हिली है का? अब हे करेठऊ हे, अब तुम्हें बहुत मारब। अब तू उठी नहीं पाइबू तो मरबू का? अब जइया ठीक आबू 10-5 दिन में तब मारियो। अच्छा हे कलुआ हे, जा बड़के बप्पा बुलाए दे तो। बड़के बप्पा गए पुरभाग बिया छोड़े। चल रे चल, चल देखी कौने खेते में है। ओ जो उनका मूड़ी पकड़ के मिसकुल न दिया तो नहीं का जनी है। चल कलुआ चल। चल लेबू बड़की अम्मा, तू तो चटाई गए रही हो। अरे वन्हा भरे के ना, हम एकदम चिता पर लेटी रही तो उठ के बैठी जाब। अरे बाप रे बाप, यही तोरे चिता के आगे काहू लाइन नहीं कि गए पुरभाइया, नहीं हुआ, आ जाबो तू वापिस। चल कलुआ चल, चल बताओ, बताओ चल के कौने खेते में चल। कौने खेते में? कौनो खेते में तो नहीं है। बात तोरी की तब का कहत रहे कि पुरभाग खेते में गए बिया छोड़े। अरे बड़की अम्मा, ई तो चेक करत रहन कि तू कितना चटान है। करे करेठवा, तोका भगवती माई लेके चली जात, तोका काव कही। चटान तो हम इतना रहेन ना कि 2-4 दिन तो हम उठ बैठी ना पाई। तो देखो बड़की अम्मा, तहार नूरा मिंट के दाम बच गया, हल्दी दूध के दाम बच गया। ठीक है, अब तू कुछ खर्चा कर डालो हमरे ऊपर। खर्चा करे कहा तो मना कहा था, 2-4 डंडा तोहरे ऊपर खर्चा कर दी। हाँ, मने बैठ रही तो आराम से सेवा करती नहीं है सब 2-4-10 दिन, आराम से आपन खटिया तूरी। देखियो ललका जिज्जी, कहत रहन कि ये चटइहाँ कम नखरा करिहैं, जा दे, देखियो नखरा रहा इनके कि नहीं रहा। का कहे दखिनहिया, कुछ बोले है? अरे नाही हमार जिज्जी, तू उठ के खड़ी होई गई ना, समझ लियो हमरे सबका जीव खड़ा होई गया जिज्जी, हमार जियरा। नहीं तो अब का कही, तू से मारे टेंशन के हम इसे दबा रहे, धंसी गए नीचवा। हाँ जिज्जी, हाँ रे, अब तू का बैठी कि जान लो हमार जियरा बैठी गए रहा, हम अब्बा जान लो रोही वाली रहन। कमवा तो तुही करे परत ना, रोइबे करतू। काहे तू नहीं करतू? तू तो करे परत, दुनो जनी के सठवा करे परत।